तनी फोन ओन लगाई पूछते, बड़ी देर होइ गई बाटे। अरे तनी देख कहीं रस्ते पेड़े पहुँचा हन कि नाय। हमरे तो बड़ी टेंशन होत बा, पता नहीं हमरे बिटिया के पसंद वसंद करिहीं कि नाय। ए काकी, तू टेंशन मत ला, जैसे तुम्हें बताए तू वैसे करा। ठीक है, दोनों बिटियन के साथे बोलाए, संवरकियो के, गोरकियो के, लेकिन जौन जौन बताए जैस जैस वैसे बोले के बा तोहका। अच्छा ठीक बा बच्चा, ठीक बा, लेकिन एक बार फोनवा लगाई पूछ ले तू, और बिटियन के कह दे तनी रची तैयार हो जाए। अच्छा ठीक बा काकी, टेंशन मत ला, हम फोन लगाई पूछ लेइत है जीजी से, आवत हन कि नहीं आवत हन सब। हेलो, अरे हाँ मोटका जीजी, अरे आवत यहाँ कि नहीं? बिटियन तैयार होइ गए हैं, और तू देख ले तू। बहुत घबरात बाहिन दादी इनकर, कहिन कि एक बार फोन लगाई पूछ ले तू, आवत हन कि नहीं आवत हन। अरे आइत बहनी, आइत है, बेटउआ रहा ना घरवा, चला गया तनी चक्की पे आटा वाटा धरे। बेटउआ तो आई बाटे, तैयार होइ गया बा, आइत है। बस ये समझ ले बहनी, आधा घंटा में पहुँचे जात तोरे यहाँ। ठीक है जीजी, तब फिर आई जा हाली से। अरे टेंशन मत ला काकी, बस अउते ही। अम्मा है रे, अगर तैयार होइ गई हो तो निकल जल्दी से, जल्दी आओ, गाड़ी हम स्टार्ट कर दे है। अरे आइत भैया, रह जा तनी, चिरैया काटे के रह गया बा है। ओए तकला, हमें परेशान कहे रही दुनिया भर के, जौन हो की चला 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 धुन मचाए रही। अब हम आए तैयार होइ गए, गाड़ी स्टार्ट करके खड़ा आई, तो अब ना 4 घंटा का जनी का सजता है। अरे बैग उग लेहे है भैया, जौने में हम सामान रखे है, मिठाई उठाई, डब्बा, साड़ी ओड़ी, भुला जिन, वाला बैग ले ली है। लेके आवा आपन, हम नहीं ले ही कुछ। पैंट शर्ट पहन के गाड़ी लेके तैयार है हम खाली। ई का या अम्मा, बड़ा चश्मा उश्मा लगा के चलत है? माने ते कहूँ बराते उराते जात है कि लड़की देखे जात है, हैं? कौन वेशभूषा बनाए लेते ते कभो कभो? कौन साड़ी लिया है तोरे खातिर ललका, ऊ वाला काहे नहीं पहने? ये रोज साड़ी ते पहन लेते। का रे भैया, चश्मा हमार ना निक लाग? अरे मेहरिया लगाए तब तोहे निक लागे, महतारी लगाए ना निक लागे। लई आवा, तोहे नाई जमत तब निकाले देइत है। और निक लागे थे कि नहीं नुकराऊ? अरे हाँ अम्मा, सिंपल साधारण निक लागत है। ललका वाला काहे सड़िया नहीं पहन लेते जौन लियाए रहे? हम ना पहनबे दूसर साड़ी फाड़ी, हमें चले दिए पहन के। पहने तो है, नौलखा हार पहन ले है, मंगटिका लगाए है, गजरा लगाए है, साड़ी पहने है। ई सड़िया की यूज खराब बा का? ज्यादातर ई साड़ी हमरे ऊपर ज्यादा जमत है। हम पतोहू देखे जाते हैं कि हमें सब देखी हुआ? अरे अम्मा, रिसियो मत, बहुत जल्दी गुस्सा आ जाते तई। चला, तो देखे चलत हो तनी बढ़िया से हंसत मुस्कुरात नीक नीक मुंह बनाए के चला। अच्छा चला ठीक है। चाची नहीं बुलाए हो का? चाची गई चाचा के साथे, वो पहुँचे वाली हुई हुआ। अच्छा जल्दी बैठ, ना कुल टाइम ही बर्बाद हो जाए। अरे मैं चली, मैं चली, पतैया देखन चली, ए हे। ई हमारे अम्मा ना गजब बाटे, कहूँ जाए लगे बिने गौना ही के ना जाए। चल अच्छा, जवन तोर मर्जी करे कर। यस पतोह देख ला मोटका जीजी, ये लड़की है जौन गुलाबी कलर साड़ी पहन खड़ी बा है। ए अम्मा, लड़की तो हमें नहीं पसंद बा है, काली कलूटी बा है। अपने घर परिवार में इतना करिया केहू नहीं बा है, जबकि तहू नहीं बा है ऐसन अम्मा। देखा कितना काली कलूटी बा, यही कहत रहू तू विश्व सुंदरी देखावे ले चलते। यही बा है ऐश्वर्या राय नहीं है, हैं? मार भौकाल मारत रहे, ऐश्वर्या राय नहीं है बाटे, खूब सुंदर बा, विश्व सुंदरी है। अरे रह जा भैया, काहे परेशान बा है? बातचीत तो हमें करे दे। उनके घर में दो लड़की हैं, तू काहे टेंशन लेत है एक देख के? नाहीं तो पसंद बा तो दूसर की लड़की बुलावत है। ए बहिनी देखी ना, हाँ, लड़के बा कहत ना, ई थोड़ा कम पसंद बाहिन, तो दूसर की लड़की का दिखाई दे। दो लड़की बाहिन ने तोरे घरे में। अरे बहिनी, केस बात बनी? पहली लड़की तो हमारी यही है, अगर बियाह हो जाते तो ज्यादा बढ़िया रहा। छोटकी, ए छोटकी, ए बहरवा आज बच्ची। आवत हन भैया, आवत हन, छोटकी बिटिया आवत हन। उन्हों देख ले, का जाने उन्हें पसंद आ जाए तो है। हाँ चाची, बुलाओ का हमके? हाँ बिटिया, तो है बुलाए हैं, आ जा गवा। ए भैया, हरिया मुँह कैले देख ले, दूसर लड़की आए, गोरहर बा है, एमए बीए कुल पास बा है। देख ले बढ़िया से, गुण ढंग से और बराबर बा कुलिन के। अरे वाह, एकर जोड़ी हमसे मैच करत बा। ई त लागत नंबर 1 का ब्यूटीफुल। तो का कहत है बच्ची, ई पसंद बाहिन कि ना तोके? अरे अम्मा, इनसे कुछ पूछे पछोरे के जरूरत नाही बाहे। हमरे इतना पढ़ी लिखी बाहिन, एमए बीए बाहिन, गोर बाहिन, गोर अंगार बाहे, तोहरे के नैया मैच करत है, परिवार में मिल जाए चाची हरन के नैया। हाँ, नहीं तो एक तू फाइनल कर दे। हाँ, चाहे जवान हो जाए, लेकिन हम करिए वाली से ना करब। चल अच्छा ठीक बा भैया, तब यही फाइनल कर देते। देखना है बहनी, ऐसा ना हो कि हमरे बेटउआ के छोटकी वाली पसंद आई गई लड़किया, बड़की वाली के तनी कलरवा सांवर बा, यही से कम पसंद आई थोड़ा। हे दखिना बहिनी, इतनी लई दे के बात बनाई देना, बड़ी गड़बड़ हो जाए। छोटकी के बियाह हो जाए, बड़की के ना होए तो। ए काकी चुपाए मारे, अबे हम देखा कैसे पटियाई थे। ए, उ का कहा थे बड़की जीजी, तोसे पर्सनल बात करे के रहा, और तू तनी एरिया। अच्छा ठीक है, हम लड़की से बात करे चाहिए थे, बात कराए दे अकेले में तो। अरे अम्मा, जाए तनी बात कर ली रची उसे। भैया जा, जा बतिया ले। ए बहिनी, ए तनी अपने लड़की के भेज दे, हमरे बेटवा से बात कर ली रची। ए छोटका बहिनी जा, जोन बातचीत करे के कर ले जा, दोनों जने जा। ए दखिना बहिनी, ए नहीं कहबे हमरे कलूटी बिटिया के पसंद कैली, हम 50 लाख रुपया नगद देबे। हाँ तो बहिनी दखिना बतावा, कोनो बात करे के रहा का बुलावत रहू? हाँ जीजी, मामला थोड़ा गंभीर बा है। अरे हाँ दखिना बहिनी बतावा, का मामला गंभीर बा है? तनी 1 मिनट रुका बड़काई जीजी, हम 2 मिनट में आई थे। लड़का। अरे नाही बच्चा, ऐसन कौनो बात नाही बा है, बस 2 मिनट रुका, बस सब पता चल जाए। ए बड़की जीजी है, हमार बात ध्यान से सुना। ई जौन बैग हम देत हई तोहे, एम्मा 50 लाख रुपया भरे है। जौन बाकी नोट का बंडल देखत हो, ई खाली सिंबल हम तोहे देखाइत है। बाकी और जौन हो कि तू समझ जा। तोहके बियाहे बिन देखुआरी कराए दिया गवा गोरहर की बिटिया से। अपने बेटवा से ई बात जिन बताओ। बियाह तोहके अपने बेटवा से करे बा, ई करिया बिटिया से, जौन ई कलूटी खड़ी बा। अरे दखिनहा बहिनी, ई का कहत हो तू? माने हमरे बेटवा के बियाह तय होत बा है गोरहर की बिटिया से और बियाह करवाए दे कलूटी बिटिया से? जब हमार बेटवा बाद में जाने तो तब का करे? देख ले बच्चा, 50 लाख रुपया तोरे लगे धरे नगद नारायण, एक बेग पैसा एमे हो। अगर भाई 50 लाख रुपया चाहत है तो कइ ला हमरे कलूटी बिटिया से, हमरे पैसा कौनो कमी नहीं हो। भाई ना करबा तो 50 लाख रुपया हम रख लेब अपने लगे। भाई लइ जा गोरहर की बिटिया, बियाह कइ ले, तोहे पसंद बा। काहे कि बहिनी तोहार बेटवा तो गोरहर की वाली बिटिया पसंद करत है, करिया वाली तो करेस नहीं। उन्हें 50 लाख रुपया अगर तोहे चाहत होए तो बेटवा के तू बादो में समझाए सकत हो। एक दिन नाराज रहे, 2 दिन नाराज रहे, ज्यादा दिन नाराज थोड़ी रहे। तू महतारी हो, कितना दिन तोसे नाराज रहे? बाद में समझाए बुझाए देबू तो मिलजुल के रहे लागे। 50 लाख रुपया तोहू पाई जाबू, रानी बन के रहबू अच्छे से। घर दुआर बन जाए ठीक ठाक, तोहार कच्चा घर बा है, कॉलोनी एक ठे मिली हुए खाली, वो तोहार घर दुआर देखे है। ना चाहे जीजी, रहे, अच्छा हम वापस ले जाते हैं। अब का करी बहिनी हरी, हमरे मन में जैसे अब लालच आवे लाग। 50 लाख रुपया पाई जब बहिनी, कम से कम बहिनी नहीं ना तो दो चार घर हमार बने जाए। वही कच्चा घरे मड़ई छप्पर डाल के रही थे। ले ले कि गोरहर की बिटिया से बियाह कइ ले, बाद में हो सके बेटउआ के समझाए दे। दखिनहा बहिनी, लिया पैसा दा हमके, पैसा ना लौटावे चाहे, हमके मंजूर बा ई रिश्ता। हाँ? चला ठीक बा, तब बियाह तय हो गया बा। काम कर बड़कई जीजी, जौन नोटे के ऊपर पैसा रखा बा, उ धइला अपने ब्लाउजे में। नहीं तो वहाँ पे तो वो तोहार देखे तो जान जाए, जौन खुल्ला खुल्ला नोट बा है। हाँ, चुपचाप धइला, बैग वैग लेते जा, चुपचाप अपने घर में धइ दियो और बियाह शांति से एकदम होई दे। उनके कुछ पता ही न चले, घूंघट में रहिहैं और ओके गोरहर की छुपाई दिया जाए। रही बात कलूटी बिटिया के, तो घूंघट में अइहैं, मंडप में बैठाई दी जाई। के पता ही न चली, बियाह के बाद सीधा हुए पता चले सुहाग रात में। तो बात सही कहत हो बहिनी, जल्दी से नोटिया भर ले अपन। अब तो हम तो करोड़पति मुकेश अंबानी बन जा 50 लाख रुपया पाए के। हाँ, कौनो दिक्कत ना बा, करिया रहे चल जाए, हमें कौनो दिक्कत ना, हमें तो खाना बनावा मिलबे करे। ए दखिनहा काकी, ई जौन करत हो ना, ठीक नाहीं करत हो। कौनो हमें जबरदस्ती बियाह ना चाहे, बियाह के बाद हमें दुनिया भर के ताना मारे लड़का। ना रहे हमरे साथे, ना व्यवहार इज्जत करे, तब हमारा जिंदगी बर्बाद हो जाए और महतारी से दुश्मनी ऊपर से कइ ली, हमें ई ठीक नाहीं लागत है। अरे चुपाई मार के बैठी रहा करे ठा। आज नहीं कैसे हमरे घर में जन्म ले लो करिया भुजंग। ए नहीं तो भूजी बाहिन निकोली नहीं बाहिन। अहिन बड़की कानून करे। तो ऐसे बियाह नहीं एकर फिट होत बा है। कुल लड़किया देख देख लौड़ियात हन। पैसा कौड़ी देख कैसे बियाह फनावत कानूने करत हन। वो तोहार काम नहीं आए, वो महतरियो काम बा है। अब समझा बुझा के रखी अपने बेटवा के। अरे बिटिया तू टेंशन ना ले, हाँ। 50 लाख रुपया मिल गया, रानी बना के रखबे तोहका। बेटवा हमार कैसे ना सुने, बेटवा सुने, तोहरा सुने। पैसा जे पावत ना सब सुनत है। 2-3 दिन गुस्सा रहे बस। अरे बिटिया, तोहार दादी जवन करत है, निके बेकारे बढ़िया ही करत है। कि जितना लड़का देखे आन तोहे कहाँ पसंद के हैं। ऐसे कौड़ी दे के लेन देन कइ के तोहार बियाह होई पाए, हाँ। अच्छा ठीक बा बेटवा, बिटिया बोला, हम पंचे फिर निकली। शादी बियाह डेट फिक्स करा काकी, झट मंगनी पट बियाह करा। हाँ बहिनी, झट मंगनी पट बियाह हो जाए तबे ठीक है बा है। चला हम आजे डेट निकलवाई थे, अगर काले बन जाए तो फटाफट बारात आवे, फटाफट कार्यक्रम को निपटत जाए। अरे वाह, हमके 50 लाख रुपया मिल गए, मजा आ गया मजा। हाँ, रोज हम रसगुल्ला छेना काटब अब तो। नहीं तो बहिनी, वही शादी बियाह में रसगुल्ला मिलत रहा खाली। रोज मंगाए मंगाए खाब पनीर रसगुल्ला छेना, रोज खावे काजू कतली और रोज खाओ समोसा। चलो भाई, बेटवा बिटियन बुलावा, रिश्ता फिक्स करावा पंडित के बिचरवाई के। अम्मा, ए अम्मा, देखा दुलहिन आइ गे पतोह तोहार। बारात आइ गे और अम्मा हरे के पता ही नहीं। अरे यार, मुँह खोल ले तू, हमसे का शर्माती है? केहू आई नाहीं बा है, मुँह खोल ले। नहीं, नहीं, हम मुँह न खोलबे। नहीं तो भाई केहू देख ले तो का कही? अरे यार, यहाँ केहू नाहीं बा है, हम तो तोके देखे ही है, कितना बोले बतियान है। तक अम्मा हरी नाहीं आवत हैं परछन करे, तब तक हम लोग बतिया लिया जाए। नहीं, नहीं, हमरे अम्मा हरी मना करे हैं, कहे मुँह मत खोलिए जल्दी। अच्छा, अच्छा, जैसन तोहार मर्जी। ले आ दुलहिन, पहले आरती कर लिया जाए, फिर परछन ओछन करा जाए। ओम जय दुलहिन रानी, स्वामी जय दुलहिन रानी। ओम जय दुलहिन रानी, स्वामी जय दुलहिन रानी। 50 लाख दिलाई दिहन, हम तो खुश भए। ओम जय दुलहिन रानी। तुम ही हो एक लक्ष्मी हमारे घर की। अब तो होई गन माला माल, अब तो होई गन माला माल। मुकेश अंबानी से कम नाही। पाछे पाछे दुलहिन आए। ठीक बा अम्मा, ठीक है। ए अम्मा हे, हम का कही थे? मी कहा थे जौन 50 लाख रुपया मिला बा बेगिया भर के, उ का करी, अकाउंट में रखी आई? तो फिर कबो आवत जाई सब जने, इकट्ठा होई, सुसलाह होए, तो कहूँ ले जाए बढ़िया एकदम फ्लैट। या तो खूब बढ़िया सिटी में रहा जाए, या गाँव में जमीन लेके अच्छे से बनवावा जाए घर। हे पतोहिया, खुश तो हमहू बहुत बाही रे, कम से कम 50 लाख रुपया तो मिल गए, मालो माल हो गए हमने, मालो माल। नहीं तो कही थे अम्मा, अबे बेटउआ के नहीं पता, केहू पता नहीं बहे। तो मझली अनन के पता बा, छोटकी हरन के, उन्हन नहीं पता बा। चुपचाप ले जाए, अकाउंट में रख दे, तब बहुत बढ़िया जमीन उमीन मिले, ले लिया जाए, अच्छे से घर दुआर बनावा जाए, फिर पुराने घरे छोड़ दिया जाए, फिर नए घरे में रहा जाए बढ़िया से। ऐसे पे हम तो अम्मा सोची थे कहीं सिटी में फ्लैट उलैट ले लिया जाए। अरे बाप रे बाप, 50 लाख रुपया मिला? दादा रे दादा, माने कुछ तो दाल में हमें करिया लागत है। हाँ? इतनी लगा से सुनी तो पूरी बतिया इनकर। हाँ रे दुलहिनिया, यहाँ गाँव में सबसे बड़वार आदमी हमने बन जावे तो मजा आए, मजा, बहुत मजा आए रे दुलहिनिया। मजूरी धतूरी सबके करे से छुट्टी मिल गई हमने के। ऐसन कौन बात होइ गया कि केहू अपन पढ़ी लिखी लड़की दे दे, 50 लाख रुपयो ऊपर से दे दे, घरो दुआर नीक नाय बा, कुरिया छप्पर में रहे वाले, कैसे इतना कुल दे दे से नहीं? अरे कुछ बात समझ में आवत नहीं बा, कुछ तो गड़बड़ बा है। अच्छा चला, अब हमने सोई जावा जाए, बेटउआ गवा सोए और हमनो चली सोई जावा जाए, और सुबेरे जब बैंक खुले तो चुप्पे ले जाए के जमा कई जावा जाए। और हाँ दुलहिनिया, संभार के रखे जौन उ बैग मिली बा, तुम संभार के रखू अपने वही बक्सा में, ताला मार के धई दे। ए मोरे अब्बा, पूरा बेगिया भारी मार नोट ही नोट से। इतना रुपया पहली बार जिंदगी में हम देखा है। हाँ। अरे रे मोरे मैया रे दादा, ई त माला माल होई गइन। लेकिन ऐसे कैसे होई सकत है? लड़कियो गोर अंगार पढ़ी लिखी और 50 लाख रुपयों से माला माल। हमरे कुछ तनके समझ में आवत नहीं बा। हाँ, कुछ तो गड़बड़ है, कुछ तो गड़बड़। अपने भतारे से पूछे के पड़े हमें, का जाने उनके कुछ पता होई। आज हमरे शादी की पहली रात है, पता नहीं हमरे हस्बैंड कहाँ रह गए अभी तक बाहरे। केहू से बतियात हन का लागत है हमके, पता नहीं हमके देख के कैसन रिएक्ट करही। उन्हें तो पता नहीं बा कि हमार सबे अदला बदली भवा। देखा ऊपर वाले का न्याय करत हन हमरे साथे। चला कौनो बात नहीं, अब जौन होए तवन देखा जाए। गलती में देखा जाए तो सबसे बड़ी गलती इनके अम्मा के है, हमार तो कौनो गलती बा नहीं। बरियन हमार बियाह करावा बा पैसा ले दे के। भाई हम का करब, अब सच्चाई बताई देब उनसे। बा उनके ऊपर, चाहे हमें स्वीकार करें चाहे न करें, भाई उनके ऊपर बा। जो हमारे ऊपर पड़े तवन झेलब, ओमे तो हमार कौनो गलती बा नहीं। हो जनम तुमसे प्यार की लड़ाई में। लागत आवत हैं। अरे भाई, हम अंदर आइ सकित है? हाँ जी, आ जाइए अंदर। अरे बाप रे, ई हम का देखित है? अरे गलती से हम केउ दूसरे घर त ना आइ गए? अरे नहीं जी, गलती से किसी दूसरे घर नहीं पहुँच गए, अपने घर आए हो, अपने घर। अपने घरे आए हम? हाँ, बिस्तर उस्तर तो हमरे या, कमरा उमरा, हाँ, कुल तो हमरे ही हो, लेकिन फिर दुलहिन कौने तरह लागई लाग? का हमरे साथे कौनो मजाक होत बा का? हमरे दुलहिन कहाँ बाहिन? ए जी, हम ही तोहार दुलहिन नहीं, हम देखुआरी में पहली लड़की दिखाई गई रही, सांवर सांवर, उहे है। अरे दादा रे दादा, तोहरे साथे बियाह भवा हमार? हमरे संगे तू मंडप में काहे बैठ गयो? ओ कहाँ है? तोहार जौन गोर के बहिन है, जेकरे साथे हमार शादी तय भा रहा, ओ कहाँ बाहिन? ए जी, इतना परेशान मत होवा, अब तो बियाहवा होइन गवा। अरे अम्मा कराइन है, तोरे अम्मा के हमार दादी 50 लाख रुपया देन बियाह करे खातिर। कहिन कि 50 लाख रुपया लेबू तो हमरे संवरकी बिटिया से बियाह करबू। तो तोहार अम्मा ले लीन 50 लाख रुपया और हमें एक्सेप्ट कर लीन। जौन हो कि हमके दुलहिन बनाए दीन। हमार तोरे संगे जबरदस्ती बियाह करवावा गया, हम और राजी नाई रहे। अब एके तू चाहे धोखाधड़ी कर ले चाहे जवन, लेकिन एहमे हमार कौनो गलती नाई बा। अरे तो एक बार तू फोन करके हमसे बताई नाई सकत रहू है? कौने फोन से करी हम तोहे फोन? फोन उन छोड़ लीन हमरे हाथे से, दादी हरी, चाची हरी। केहू हमें नहीं बतियाए देस, न केहू हमें फोन देस। हम तो बहुत कोशिश किए कि हम बताई दे सारी सच्चाई तोसे। अरे केहू और से संदेश भेजवाए दे हो तू। इतना बड़ा धोखा, इतना बड़ा विश्वासघात हमरे साथे किया गवा है। कम से कम का तोहके नाई तो तोरे बहिनी के बताई दे चाहत रहा। तोरे बहिनियों के हाथे से फोन छीन गवा रहा। हाँ, हमरे हाथे सब जनी फोन ले लीन, हमरे बहिनों के हाथे से। तो वजह से हम लोग बताए नहीं पाए। हम दोनों बहिन कमरा में बंद रहे, जब से बियाह ना हो गया तब से बाहर ना निकले दिन। देखा भाई, एक बात बताई देत हई, बियाह भवा हमार धोखे में, हम तोके पसंद नाई करी तो तोके हम न रख पाई। हम तोहरे बहिनी गोरहरकी पसंद किया है, गोरकी के, वही से हम बियाह करबे, चाहे हमें दोबारा करे पड़े चाहे तिबारा, लेकिन हम तोहे पसंद नाई करी। जो निर्णय लेत है तो ले ले, लेकिन एक बार अपने अम्मा से बतियाई ली है। हमरे मांगे में सिंदूर भर दिया तो का हमार जिंदगी खराब करबो? हम थाना अदालत करबे, केस करबे अपने अम्मा के ऊपर। तैं हमरे साथे ई मेर के धोखा करेस, अब बहिने यही लागे बात करी थोसे, अब बहिने तू चला हमरे साथे। ठीक बा जी, हमें का करे के बा, या तो उन्हीं की ही बोलाई ले। अम्मा, अम्मा रे। आया बच्चा, कौनो चीज के जरूरत बा का? आओ अम्मा, पहले यहाँ आओ, बताई। जनी आवत जाइए, दादी ओदी के लियाई के। अरे साथे इतना बड़ा धोखा। का यार बेटउआ, का यार? कौनो चीज के सामान मन जरूरत पड़ गया का? भूख लागे तो खाना वाना खाई ले। अरे बाप रे बाप, ई तो बड़े गुस्सा बा, लागत दुलहिन सच्चाई बताई दीन काहे के। पहिले ई बताओ, दादी और अम्मा, हमके दुनो जनी जवाब दा, हमरे बियाहे में इतना बड़ा ड्रामा रचत गयो तू पंचे, इतना बड़ा गद्दारी करे हमरे साथे, इतना बड़ा धोखा देत गया, करिया लड़की के साथे हमार बियाह करा देत गया धोखे से, हैं? एके न रखब, एको पैसा हम आपन एके मेहरारू नाहीं मानित। आई तो ई धोखे में जौन हमार बियाह शादी करा गन ना, तोहके सबे के बहुत बड़ा सजा भुगते के पड़े, बताए देत हई अम्मा और दादी। अब का करी बच्चा, 50 लाख रुपया मिलत रहा, महू और तोर अम्मा लालच में आई गए, सलाह मशूरा के बियाह करवाए दिया। बच्चा जवन होई गया तवन होई गया, मांगे में सेनुर डाल दिया बिटिया के। तोके ओके दुल्हन आपन माने के पड़े, मान लो के आपन मेहरारू बच्चा हो, 50 लाख रुपया मिल गया तो और हमार सबका जिंदगी अच्छे से कट जाए, ये घर दुआर बनवा जाए, अच्छे से मौज से रहा जाए। कैसे बिना हमरे सलाह मशवरा के करिया लड़की के साथे हमार बियाह करवाए देत गऊ? के ना तो 50 लाख रुपया चाहे ना 1 करोड़। जौने गोरकी लड़की पसंद के रहे उहे हमें चाहे, उहे गोरहरकी के 50 लाख रुपया ना चाहे। जवन तू सब हमरे साथे इतना बड़ा गद्दारी और धोखा करू ना, अबहिये हम 100 नंबर पे फोन लगाई थे, पुलिस बुलाई थे, यहाँ घरो भरो के सबके जेल का हवा खियाई थे। तू पंचे हमरे साथे इतना बड़ा धोखा करू? अरे नहीं बच्चा, हमके गिरफ्तार न करवाया, हम ना जेल जाए चाहे बाबू, के जेल मत भेज रे बच्चा। हमके एक्कौ बार जो भनक लगा होते त हम ई बियाह सियाह न करित, लेकिन अब हम मानब ना, अब तोहे सब जेल भेज के रहब हम। हमार लल्ला, ये उम्र में तो हमके जेल भेजोगे रे? हम तो तोरे भले के लिए करत रहे। सॉरी हमार लल्ला, सॉरी बेटवा, जौन हमसे गलती होई गई हमके माफ करे बच्चा, हम तो तोरे भले के लिए किए लाला। ये उम्र में हमें जेल मत भेजवा बेटवा। हाँ लल्ला, गलती तब होए गया बा, तोरे भले के लिए हमने सोचत रहे। गलती तो हम पंचे करबे के लालच में आई के। लोग ऐसन बोलत है ना, जिंदगी हमार बर्बाद होई गई। साथे रहे बिन तैयार थोड़ी न बहन। हमरे दुल्हन बच्चा, हमहू माफ कर दे, हमरे सासू को माफ कर दे लाला। ए बेटवा, तू हमके माफ कर दे, पतोह रानी तू माफ कर दे, तोरे दोनों जने गोड़े गिरत है। जा, जा, अब यहाँ से मनई ना, और चुपचाप सोवत जा। अब काल पुलिस बुलाए के तोहे सबे गिरफ्तार करवाई थे, जा। जेल के चक्की पीसत जा, तोहरे सबके लिए हमरे तरफ से माफी नहीं बा। साथे बतावल ला, हमार महतारी, हमार दादी अतनी बड़ी गद्दारी करन है। जा, जा, सड़त जा पूरी जिंदगी जेल में। चलो सासू अम्मा, जेल में चक्की पीस पीस के आटा खियाबे तुम्हें, खाए आराम बैठ के हूँ। चलो ठीक बा, तू यहाँ सोई जा, तोहार कौनो गलती नहीं बा। जबरियन बियाह शादी जब करावा गबा, तो तोहार कौन गलती बा? जा लेटर। इनके पंचे के पहले जेल भेजवाए के, तब हमार तोहार डिवोर्स होए और तोहरे बहनी से हम बियाह करबे। ठीक है, अगर तोहे ऐसे मंजूर बा तो कौनो बात नहीं। ए, माथे पे तो कलंक लागे गया, दुआ हो गए। ई बात तो तू सही कहो, तोहार एमा कौनो गलती नहीं, लेकिन तब तोहरे माथे पे कलंक लग गए। अगर तू चाहा तो रिश्ता आराम से जोड़ सकत है। अब जौन होवे रहा, उ तो होई गया। रही बात वो बूढ़ बुढ़ापा लोग के, अपने अम्मा दादी के जेल मत भेजवा। तो जौन होवे रहा, उ तो होई गया, 50 लाख रुपयो मिल गया, अब आराम से सब जने रह जा। हम का करबे करी, अब जौन हमरे माथे पे कलंक लग गया दुआ वाला, तो ई सब फैसला करे से थोड़ी न मिट जाए। बात और बढ़त चली जाए। ये उम्र में तोरे दादी अम्मा चक्की पीसी जेल में, हम वो दुआ के कलंक लेके मायके में बैठी रहा। अगर हम मानत ही तू हमरे गोरारकी बहनी से बियाह करबा, तो का तू खुश रही पाबा अपने अम्मा दादी के जेल भेज के? बात तो तू सही कहा था, लागत ही रिश्ता में एक्सेप्ट करे के पड़े, नहीं तो तोहरो जिंदगी बर्बाद हो जाए। एक तो वैसे तोहार शादी ना होत रही और ऊपर से दुहाए के लग जाए कलंक, और ऊपर से ना शादी होए तोहार। ए जी, हम तो आपके सामने हाथ जोड़ के रिक्वेस्ट करत हई, हम रिक्वेस्ट ही कह सकी तो कुछ एकरे अलावा नहीं कह सकी। तो भगवान हमार शकल सूरत चेहरा एकदम काले बनाए हैं। अब तक हमें 70 लड़के नाही कह चुके हैं और तोरे साथे धोखे से बियाह हो गया, धोखे से होइन गवा बा, तो ऊपर से तू छोड़ी छुट्टा करवावत है। जिंदगी हमार वैसे बर्बाद रही, ऐसे बर्बाद रही। हम हाथ जोड़ के रिक्वेस्ट करी थे, एक बार दिल से सोच, अगर कौनो लड़की की जिंदगी बर्बाद होई के रही तो हमके एक्सेप्ट कर ले। जिंदगी में हम ऐसा कौनो मौका न देवे, तोहके हर खुशी देवे, कौनो चीज के कमी न होए देवे। हम तोहके एहसास होए। रही बात मम्मी और दादी के, उन लोग के भी जेल न भेजा। और तोहके हम हमेशा खुश रखबे, हर पत्नी के धर्म निभोबे। शायद तू ठीके कहा थू, जौन हमरे किस्मत में रहा, उ हमें मिलबे किया। अच्छा, हमके माफ कर दे, हम तोरे साथे जिंदगी गुजारे खातिर तैयार है। तो देखा भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, वीडियो से आप लोगन के का शिक्षा मिली है, आप लोग कमेंट करके जरूर बताइए कि हम जौन फैसला लिया है कि हमार दुल्हन जौन कही ना, उ ठीक हो कि नहीं, तलाक दे के दूसर बियाह के लिए उ ठीक हो। कमेंट करके आप लोग जरूर बताइए। अब महतारी हमार जौन गलती करे, उ तो करबे करे से, लेकिन उ गलती के सुधारे के हमार फर्ज है। तो एमे ना जाने कितने लोगन के जिंदगी खराब होते। तो आप लोग कमेंट करके बताइए कि हम सही फैसला लिया है या गलत लिया है।